ए काका, रुका। कौनो काम है का बेटवा? हाँ काका, तनिक सुरती ले होते दे देते। ससुर के नाती। और एक बात जान ले काका, इहाँ छोट बड़े कोनो इज्जत है ना, ठीक है? आजकल के देखत होबे पतोहुन जौन आवत यहाँ, चार चक्का पर से गोड़े भुइँ धरी ना, लेहे मोबाइल रील बनावत ही। कहो भैया, ई बतावा, जब हम तोहती कहे खेतवा जोते का है जो ना, तू कहा आज ना हो पाए भियान होए। अरे यार भैया, आज हमरो लगे पैसा ना बा यार, भियान ले ले। बतावा ले राम के मर्जी, पानी हम मांगे दइहन दूसरे का, बड़का मशीनी वाला बना है। ए भैया, का भाई बड़बड़ात जाता है? अरे यार बड़बड़ाई ना, बतावा जोखू क हाल बतावत ही, उनके मशीनी जोना पानी मांगत ही, 4 दिन से आज भियान, आज भियान करे हैं। आज पता लागत कि साला कोनो जोना तो यार 100 रुपये देहेन उनका, ओका नंबर लगा देने यार, आज हमका फिर टरकाए देहेन। सही कहा था भैया, जेकरे पास पैसा वही काम पहिला। सही कहा था यार भैया, पैसा गुरु बाकी सब चेला, मांगे आम देखावे ढेला, वह निहार दिया ये सबके जानता है। और तो और सुना, पैसा से बिके जमीन, पैसा से बिके अधिकारी और पैसन से बिके डॉक्टर। ठीक है, अगर तोरे लगे पैसा ना है ना आज के जमाने में, तू जान ले कुछ ना हुआ है, तो कतो सुनवाई ना हुई। सही कहा था। अरे बतावा, का हम सिंचाई न देई कि हमार पैसों का गंधान रहन है? और जौन 100 रुपया ज्यादा दे दे। हाँ यार, अब पता जान ले, अगर जान जाब जे यहाँ 100 रुपये ना, तो उनका टंगरी धक चीरिन डाउब। बड़का पैसा वाला बना है, गरीब मनई गरीबे ना हो, बतावा। चूतिया वाला काम कइ देत है ना यार। अब चली जौन आटे हम एक हफ्ता फिर लखी, बीच में क्यों फिन के फाट परी है, दे देंगे अबकी 500 रुपया। चला एक साल लखा, खेती सब नाश होइ जाए। का करबे भैया, जेकरे पास पैसा है वो हइये है राजा इस समय। ऐसा जुग गया, पता ना के हम फोनो करता है। ऐ मेहरुआ साला फोन करता है, हम उठौबे न करब आज। काहे ना उठाए हो भाई? अरे का उठाई यार, जानता है, जब साला फोन करे ना, कहे यार 19 वाला रिचार्ज कर दे यार, हम ऐसे उबिया ही आई। अब दोस्तन पैसो ना मांगत बना। हमरे के पावत है यार, भगरुआ या करे। हेलो। हाँ, हेलो भाई। हाँ भाई। साथी आओ, चला बिरयानी खाए चलत रहे यार। आइए भाई, 2 मिनट लागे, आइए। ठीक है। हाँ, आवत है। देखा था साले का, हमरे लगे फोन करे तो रिचार्ज करे के कहे, और तोहका बिरयानी खवावे जाता है। उनका हम करी। लगा करे रहन, तोहिन के बोलावत रहा, तू उठौबे ना अब है तो क्या करते हो? उनका फिर से करते हैं। हेलो। हाँ, हेलो भाई। कहो, फोन कहे रहे का यार तू? हाँ, करे रहे यार। कोनो काम रहन का? हाँ, काम रहन हुआ, 19 वाला रिचार्ज कर देता हूँ। देखा था साले का, तोसे कही चला बिरयानी खवाए लाई, और हमका कहा था 19 वाला रिचार्ज कर दे। देखा था। यार, कह दे। कह नहीं, सब दे बतावता, खाए बिना तू बाटे, करे बिना हम, तू इन करा, हम करबो न करब। हम जात ही भाई, हमका बिरयानी खाए बिना बुलाए है, तू कह दे रिचार्ज है। हाँ तो जा, ढेर के बोला ना, नहीं लातो खाबे। बतावा सारन का, आजकल के दुनिया में जो ना दोस्तों ऐसा पड़ा है, साथे घूमिए के और का, खवाइए के और का, और मजा मारिए के और से। बतावा ले, आजकल के पतोह बाटी, 8 बजे सोए के उठिए, ना बे हमका चाय मिली है ना पानी, अबे बर्तन धोवत यहाँ जाए के, सुसुआए के उठी यहाँ। इनाक जान तो 6 बजे उठ के पूरा काम कर ली, 8 बजे तक चाय खाना बन जाए। क्यों कतो जाए के रहा काम में बूते तो न जाए पावे। का हो कक्कू, का हाल ब्या? बोले जी ने बता देते। चला ठीक है, बोलम ना। अच्छा ही बताओ, फरुआ दई दे आप तनिक, कौन गोड़े का है? फरुआ माया है ना। का यार काका सराहनीय झूठ बोलत है, देखत ना है ना पिछुआ रखा है यार। रखा है लेकिन देब ना। काहे ना देबा यार, बतावा। हमार फरुआ ना देबे, तोका दे दी, ले जाऊंगा। ककरे पत्थर में चलावा, ओकरे बाद जानत हुआ, कतो सोर और में अटका, ओके बेड तोड़ डावत तो। अरे यार काका, लड़किया ना भाई, हम जानी सामान के तरह इज्जत करत, ठीक है? सामान के तरह इज्जत करत जाना था तो बनवाए लिया। रोज काम पड़त रहत का, रोज मंगनी काम चलाउबे? अरे यार, बाटा है, जा, उहे तनी बेड मुचुक गा है, उहे बनवावे का है, ठीक हाँ, तो जा बनवाए ला ना। बनवाए ले यार, तू तो ऐसा कहता जैसे तो केहू जौन आटे गर्जिन न लागे, अब कामे न पड़ी। काम पड़े, लेकिन फरुआ काम न पड़े हमको। अच्छा, भौजी कहाँ बाटी? हम उन्हीं से पूछ ली, लेके चला जाई। भौजी बनवाए बाटी, भौजी लगाए बाटी, वहाँ पैसे, जौन उनसे पूछ ले, लेके चला जाबे। अरे यार, तू चार दिन के जिंदगी बची है, तो पता लगते होइ गया बिगाड़ के सबसे चला जाबे, भौजी जइहें, क्योंकि यहाँ कुछ पउबे न करिहें। ससुर के नाती, तू हमार डेट फिक्स करबू, हैं? चार दिन की जिंदगी बची है, और तू साले कै दिन जीबू? अबे हमरे आगे पैदा है, बुढ़ाई जाबू यार, देखत क्या ऐसे चश्मी लाग गए बा आँखी में। अरे, उ चश्मी जौन है, तो मोबाइल चलाए लाग है। हाँ, तो का मोबाइल चलाबू करबू, तो बुढ़ाई जाबू तू हमसे पहले तू। चला ठीक है, चाहे दे फरुआ, चाहे जिन दे, ढेर के उ ना ऐंठा गोइठा। ऐंठा गोइठा, वैसे सहूरे बात है, ले जाऊँ हमार फरुआ तोड़ा, चल इनका दे दी। और जल्दी तू बर्तनवा धोए के चहिया बनवा, ना खोपड़ी हमारे आउट होत जाए अब। भैया, कई बाँ करे क्या है? चार बाँ कि तीन बाँ? देखा भाई, देखा, एक ओक बाँह बनो नाई पावत खेत, कम से कम दुई बाँह तो करउबई करा। हाँ, हाँ। का भाई? कहो भैया, ई बतावा, हाँ। हमार फोनवा काहे ना उठावत है यार? देखा था भेंसारे से कम कम सवन फोन कइ चुका है तोरे के। अरे यार, करे तो वहाँ हमहू जोताई करता ही यार, जोताई करत कि फोन उठा ले, गिर के फोन तो हम जोत उठे। अच्छा, अच्छा करा, चला ठीक है, बैठा ट्रैक्टर पे, बैठा घुमा ले, चला हमार खेत उ बियन मिलाया बा यार। अरे यार भैया, भाई टाइम नाई ना, जानता है कि नाई, अब हम जाते जोते। अरे यार भैया, आधा घंटा के बाटे यार, मिला देता भैया, खेत में बिया छीट दी नहीं यार, जानता नहीं चिरई चुंगल चुन लेइहैं यार, बहुत नुकसान होइ जाए। अरे यार, नुकसान होइ गए, हम कहा तही काहे के छीट दे बगैर पूछे। अरे यार भैया, फोनवा करते उठाए ना, हम सोचे चलते छीट देब, घर जाब बोलाए लाओ यार, मिलाए देइहैं। अबे यार, हमका 5 बीघा गेहूं मिलावे क्या है? अरे यार भैया, चल के जोत दे यार, तोरे गोड़े गिरते यार, नहीं बाबू हमरे हमका घरे निकाल देइहैं। ए भाई, अबहीं टाइम नाई बा, जानता है कि नाई? अरे यार, इस तरह ना बोला भाई, हमरे जिंदगी और मौत का सवाल है भाई। ए यार, हम कहा तही है, जल्दी तो है, पूरा गेहुआ चिरई न चुन लेइहैं, तनिक 1 किलो एडवांस बहाई दे यार। अरे यार भैया, जौन आटे बाबू भूसा मुने रहेन यार, वो तो गेहूं है उतना रहन है, ले जाके छीट दी नहीं बिना पूछे यार, जान पहिए तो हमका जानता है, मारत मारत हमारा बोकला निकोल लेंगे। यार भैया, टाइम ना न बा बाबू साहेब, अबहीं बहुत बिजी चलता ही भाई, अगर न जोताई करा 5 बीघा यार, अब उ देखा बड़ा काश्तकार आ, पैसा तत्काल दई देत है यार, तुसे पैसा देम तनी की की करत है। कहो भैया, ई बतावा, तोका समय से पैसा देई थी, अब ई बताओ, जेकरे जौन आटे 10-12 बीघा है, जौन आ ओके जोत देते हैं, और जेकरे कूला खाड़ है 4-5 बीघा, ओके जोतबे न करबे यार। नहीं, जोताई करब, बस वो 5 बीघा हो मिलाया ही, बस आवत है यार, उतरा। अरे यार भैया, अब का बताई यार हम, चला ठीक है, जोत के आज मिलाए दे। हाँ, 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 मिलाए दे। कौन उहे वाला मिलावे क्या है? हाँ, हाँ, तीन कोनिवा। अच्छा, ठीक। मिला दे भाई, नहीं जानता, आज हमारे आखिरी दिन रहे, अगर बाप हमरे जान के। अरे नहीं यार, आखिरी दिन हमरे मारा ना हो पाए भाई, हम लौटा त 1 घंटा लागे, बहुत लागे मिलावे में। चलो ठीक है भैया। हाँ, जा। ए काका, रुका। कौनो काम है का बेटवा? हाँ काका, तनिक सुरती ले होते दे देते। ए ससुर के नाती, अबे बीता भरक बाटू, हमरे आगे पैदा, सुरती हमसे मांग के खात क्या? मारे तो जिने काका, बता देते, नहीं हम मार देब ना तो ठीक है ना। अरे तय मरबी हमका, तय? का मार ना सकित का तोका हम? बतावा ले, काल काल का हमका मारिहैं, हाँ? ससुर में तो सुरती दे, भाग यहाँ से। कुछ नहीं देब तोका। चाहे देहा चाहे ना, रोपाया तो जिने। नालायक, कलजुग लाग गा है। बीता भर बाटी, हमरे ऊपर हाथ उठाइए ससुर के नाती। का भा हो काका, कैसे लौटो गरमा में? अरे बतावा, एक बीतक बाटी, अबे कई दिन के पैदा ही, आज हमसे सुरती मांगत हैं, कहती सुरती दे दे काका। बतावा ले, बहि गए सब सारे बहि गए, अपने गांव का लौडेरी चटनी यहाँ सब भर गए। बीता बीता भरे के बाटी, दारू और बियर चलत ये है, जानता है? तो का तू ठीक बाटे, का दूसरे के बतावत है? अरे काका देखा, हम ठीक होई ना ठीक होई, पर दूसरे सलाह कबो गलत देहे ना है हम। हाँ, तब देखत है हमरे सामने खड़ा होकर औकात ना है ना, और गुटखा खाए गया बाटू, हाँ? अरे काका, उ तनिक जौन आटे, वो बिया छीटत रहे, हम कहे खा ली, जौन आटे, तनिक चलम ठिकाए। हाँ, ठिकाए। और तो और एक बात जान ले काका, हियाँ छोर बड़े कोनो इज्जत है ना, ठीक है? आजकल के देखत होबे, पतोहुन जौन आवत यहाँ, चार चक्का पर से गोड़े भूंज धरी ना, लेहे मोबाइल रील बनावत। अब तो तोहार सब एक कमी है, ठीक है ना? उनके कमी ना होए। हमरे सब एक जमाना में रहन ना, नकेला उनके धइ कस दिन जात रहन बियाह के बाद। आ तू सबे यहाँ मोबाइल दे देबे इतनी बड़ी, है ना ला? सेल्फी लेबू, ई लेबू, तू और का करिए? यार काका, ऐसे कहा था जैसे हमार बियाह भा होए। हमार मेहरारू आए ना, ओका गाँव वाले देखे बिना तरस जइहें, ठीक है? रील फील ना बनवाओ यार। उ तो अगुवे आए, कितना बड़ा तू मेहरा हा, वैसन तो मेहरारू मिले। ए यार काका, तोहरे मुँहे लागब बेकार है, जान ले। तो सबेरे फरुआ मांगे गए, तब चार बात सुनाइ दे। अब भाई तनी तोसे दुख दर्द का पूछ ले, तू तो भाषण दे लग। भाषण काहे के न दी, वैसे सहूरो तो है, जानता ही ना, तू ही गाँव के लौंडो में बाटा। अरे यार, सब लौंडा में हमरे में बहुत फर्क है, जानता है? हाँ, तू काहे से? और सुना, जब हम अठवीं नवीं में रहे ना, हमका सबका मोबाइल, गर्लफ्रेंड, दारू, सिगरेट कुछ पता ना रहत रहा। आजकल के लौंडा 5 साल के भएन ना, देखबा, "हेलो बाबू, कहाँ हो, मिलने आना था", ई सब होत है। और लेहे दारू चखना पहुँचा रही है, कहिया भाई पीबे। तू ना पी, तुझे ऐसा हमका पता ना है, ऐसा बतावता है। अब का बताई, ये जान ले विश्वासे ना करते। उहे कहा गा, जौन मनई गलत रहत ना, ओकर साथ झूठो बोले तबो विश्वास कर लेबे, जौन सही रहत तो तू सब मनबे ना करते। कसो है भैया, तो आ यार खेतवा हम जोत दी नहीं भा, जोतइया दई देता यार, 506 रुपया भया। कहो हे भैया, तुहिन से कहत ही यार। का भैया, कुछ कहे का? ए भाई, तोका सुनाबे न करे यार, तोहार खेतवा जोत दी नहीं, 506 रुपया भया है। अच्छा, चला ठीक है, कोनो बात ना, ओका हिसाब में लिख ले। अरे यार, लिख ना लिए भाई, हमका जोताई करे का है, तेल डलावे का है, तेल डलावे के पैसा ना आए बा। कहो भैया, ई बतावा, जब हम तोहसे कहे खेतवा जोते का है जो ना, तू कहा आज ना हो पाए, भियान होए। अरे यार भैया, आज हमरो लगे पैसा ना बा यार, भियान ले ले। यार, यही सब आदत तोहार से एक ना अच्छा लागत, जानता है कि ना? पैसा देम की की करत है। कहाँ की की करत है राजू? दुइयो दिन भवा ना त आ गया तगादा मारे यार। ये देखा था जोन एकरे ट्रैक्टर वाले रहे रामबरन। हाँ। वो जोन आटे भैया जोत के चला जाए, एक एक महीना हिसाबे ना मांगे आवत रहे। और तोहती आज जोताए ना भियान फाट परत है यार। चला ठीक है, फिर अब उन्हीं रामबरन से जोताया, हमरे दुआरे देखाई पड़े तो गिराई कचरा हो जावे सही, बताई देते हैं। ऐसा कहा था जैसे बड़का ट्रैक्टर वाला है नहीं, यहाँ इनहीं के पास ट्रैक्टर है और के पास ट्रैक्टर है नहीं। आए तू न जोतबे त का दूसरों के न जोते हम आए? बता, बता, जोताई करावे के बा तो 52 दांत तेल लगाए तो जाए जौना खेत जोतेन। जैसे हम तेल लगाए वैसे तू पैसा लेकर तू हमरे तेल लगोबे तो पैसा दे। आए बाटेन जौन हियाँ हमका ढेर के ज्ञान दे कि दई दे पैसवा जौन अटे डीजल लाए ली, दूसरे के जोताई करी। अरे जौने स्कूल में तू पढ़े बाटे ना, ओमा हम पढ़ के छोड़ दी नहीं, ठीक है? चली आज पैसा दे दी, फिर अगले दाय जोताओ को फिर तोहरे तेल लगाई। पैसवा अटका रहे ना, तू बार बार अउब्या, एक्का अखरे में सुनब्या। हाँ, यहाँ हमका सिखावे। बतावा ले, इतनी बड़ी बड़ी पियरा जोत गएन, इस पगलाए के रहन ससुर के नाती, तबे तू आए हमका ओराने देत रहन, कहत रहन जाती FIR कइ देब। हम तो भैया कह देबे, हमसे ना मतलब आओ, नहीं जाए के निपटा। ए काका, तोहार 2000 भया तो तैया दे देता यार, डीजल भरावे के रहा। चुप रहता है, 2000 नहीं बोर भया तो है। कहाँ में खेतवा जोते यार? अरे यार, जोते ना भाई रतिया में। रतिया में दूसरे के जोते हैं, इतनी बड़ी बड़ी पियरा जोते हैं, हाँ? ई खेत ना रहन तो है। अरे तो है, इस नसाई गिरा तू, पगलाई गिरा तू, हाँ? तोका देखान नहीं? अरे यार काका, तोहार खेतवा ओकरे बगलिया वहू वाला यार राजू। तो कौन कह रहे हम जोते तो? एका कह रहे जोते हम, एका पियरवा? अरे, ई तो लहुरिया खेत रहने के कम में जोत दे। हे काका, गलती होइ गई हमसे। गलती होइ गई, ज्यादा पी ले रहा होगा ना। अरे, पिए के बाद इन थोड़ा लाइक निकरे है, सारन लिया गए, ठेका 2.75 आई, इकट्ठे पिया देन, और हमका लागत होइ गई, हम नशे में समझ ना पाए काका। नशे में ना, तू सब होइ गया है। अब उगा है FIR करे, झेले, हम तो बता दें भैया, हमसे ना मतलब है। हम कह रहे अपन खेत जोते, अब जोत देन तो अब उन्हीं से निपटा तू। अरे हमरे खिलाफ FIR काहे करी है यार? अब हम ना समझ पाए यार। ना समझ पाए तो जा। हम एक बात बताई? हाँ। कि तो झूठ बोल दे कि हम जोते ना रहे। ई सही रहे। लेकिन ले। 2000 रुपया हमारे। कौन रुपया बे? हमार खेतवे ना जोते हैं, कौन रुपया देब हम तोका, बतावत है। का बताई साला, हमार मत मारी यार, जान ले बस साला, पता नहीं कैसे हम लेकिन पकड़ा जाबे तो पक्का है तू। आए थी रोटर बेटरवा, तोहरे बा इतना बड़ा, और केहू कहा ना काम में। आप रोटर बेटरवा बेच जाई। अब जौन मन का तौन करा, हम बता देते बस। और ओका चुप्पे जोत दे तुरंत, भलमनसी इतने में बात है। हम अबहीं जोताई न कर पाउब, डीजल हइये ना लगल, ट्रैक्टर खड़ा है। डीजल हइये ना, ये बहाना करत है, पिए क रहत तोहरे लगे बस, डीजल लावे क ना रहत है। नशेड़ी, तोसे हम खेतवा न जोताउब। एका हटाइ दी भाई, जौन देखात है।